कुछ बताइयो। कैसे तै थुथुन बनाए आ है रे? हैं? सोझे मुँहे नहीं बोल सकती हो, पूछ सकती हो? ए बूढ़ा, सोझन मुँहे पूछत हई, टेढ़े मुँहे नहीं पूछे आ हई। हाँ, नहीं तो। का बने वाले, कुछ बताइयो। आ जौन मर्जी हो तौन बनावत खात जा सब ही। हमसे कौन जरूरत है पूछे पछोरे का? अम्मा हो। आ हमारे बेटवा आई गया तू। अब कब्बे से अगोरत रहन भैया तुमका, आवा। ई बतावा देवर बबुआ, तुमका नहीं समझ में आवत कि तहार एक ठो भाई है बड़ा बड़कवा, सारा दिन में बेचारू वही खेतन में है, बिजी रहत हन, कहूँ गोड़ब हुए, कहूँ निराव हुए, कहूँ काटब हुए, कहूँ कुछ हुए, कहूँ कुछ हुए, उनके पूरी जिंदगी यही खेतन में बीत जाती है। और तू अपन गाड़ी ले लिया बा और हीरो बन लिया बा, ओकरे बाद चल दिया बा मौज उड़ावे। तुमका नहीं सोचे के चाही कि ला भैया के साथे अपने हाथ बटाई हम कुछ? कॉलेज के नाम पे जाए के हुआँ लौंडीबाजी करत हो। हे दुलहिन हे, हमरे बेटवा के ज्यादा बोले के जरूरत नहीं ना। जब हमार बड़का बेटवा नहीं कुछ बोलत, ओका पढ़ावत है, लिखावत है, पढ़े लिखे अपने स्कूल कॉलेज जाए कि जाए हुआँ खेत बारी में है हाथ बटावे। हे अम्मा, देखा हम भौजी का कुछ बोलित नहीं, अब भौजी अन्नासे का हमरे ऊपर गुस्सा होत ही। जा जो अपने पतोहे का। कोनो बात नहीं बेटवा, बोले दो का, उ पागल ही है, सनकही है, बैठो हमरे पास। अब देखा हमार छोट मोटा बेटवा है, अबहीं से इनका खेते में भिड़ाई देई, पढ़ाई लिखाई छोड़ाई के। के मोटकनों के कहे। नहीं, नहीं, काहे बूढ़ा? उनका सिंहासन पे बैठावा, सिंहासन पे चढ़ाए रहा खूब खोपड़ी पे। देखा केकरे कामे आवत हिन। एके बेटवा के तंचा सुध नहीं लेती बुढ़न चाहे बैठे बैठे। हाँ, दिनों रात वही खेते में बेचारू 24 घंटा लाग रहा थी। उनका एको बार नहीं कहती हो भैया थोके अपन चाय नाश्ता कैला, खाए पीला, आराम कैला। दुलरुआ है, पेट पोछना है ना, तो खपड़ाई पे चढ़ाए के बैठावत है बूढ़ा। थई हमरे सबके बिगड़े। ए, खाए खाए मजे से ऐश करत हैं आराम से, हमरे मर्द कमाई पे। ए भौजी, हे, एक बात बताई दी, हम कौनो ऐसे फैशन नहीं करत हई। पढ़ाई करत हई, जौने डॉक्टर वाक्टर बन जाई। खेते बाड़ी में जाब तो हम कैसे पढ़ाई कर पाउबे आपन? सरकारी डॉक्टर बन जाबे तो आपन घर सुधर जाई। ई खातिर हम जीव तोड़ के मेहनत करत हई। ए मोटकी, हम भिनहिए से ऐसे भूखा पियासा खेते में मरत हई, और तुम खाना पानी लेके नहीं आए पाउती हो। का करी, हमरे चार हाथ गोड़ होई जाए, पहले घरे के काम निपकाई, बहरे के काम निपकाई कि पहले खेतवा में चली आई। देवर बबुआ घूमत है सारा दिन गाँव गाँव टोला, तो उनका केउ नहीं कहत कि ले जा खाना पानी दे आओ बड़े भाई का। फिर कहाँ कहाँ दौड़ी रही। नहीं मामा आवत कि हम बैठा ही, घूमत हई, टहरत हई, लावा अपने भैया कहे चाहे पानी दे आई हम, खाने दाना। मोटकनों के हमारे बेटवा खटकत है आँखी महिया, भाई भाई महिया महाभारत करावे के सोचत है, फुटमस डरावे के फुटमस। काहे का रे मोटकी, काहे का? हमरे छोटके भाई के पीछे त काहे का परी रहत है? काहे को का त कुछ बोलत है? अरे भाई पढ़त है, पढ़ लिख के कुछ बनवैया है तो का बनाई दियो। हाँ, बने तो हमरे सब का नाम रोशन होए कि फलाने का भैया ई बनी गए। हाँ, ठीक है, चढ़ाए रहा सबहिन, बैठाए रहा मूड़े पे कपारे पहिया, एक दिन सबका ठाह लागी जाए। काका, हम तो जात हई। ए भैया, तू ना अपने भाई भौजी के बाती के बुरा ना मानी हो, समझो? और जनबे करे तुम्हारे भौजी ऐसन है, पगलेट है, सही बड़ा बड़ा करे को का आदत पड़ी गवा है। जौनो चीज के तुमका जरूरत हुए ना, हमसे बताई देवा करा, हम तुमका सब चीज के पैसा रुपया दियबे, आपन जाए खरीद बजाए के आपन जौन जौन मर्जी हुआ पढ़ो लिखो सब आपन बढ़िया से ढंग से। अरे नौकरी के तैयारी करो अच्छे से, जौन अब की साल तुम्हारा नौकरी लाग जाए। ठीक है भैया। इतना रुपया पैसा कमात है बहिनी खेती बाड़ी में, मने अपन धतूरी मजूरी कई के, मुला वही भाई का, वही भाई का सब दई दिए थे, लुटाई दिए थे बहिनी। 1 रुपया हमारे हाथ में कहियो दहिजरा का पूत नहीं रखत। ये समझ में नहीं आवत है कि जौने भाई के ऊपर कुल रुपया लुटावत है, एक दिन उहे उनके ऊपर थूक के चला जाए। पढ़त है न लिखत है, पैसा ले लइहे, गाड़ी ले लइहे, आपन सेंट वेंट मार के बहिनी कपड़ा लत्ता पहिर के निकल जइहे। अब बहिनी सारा दिन यह लवंडी के साथे घूमिहे, वह लवंडी के साथे घूमिहे। तेरे न नहीं घुसकावे दिए थी, न बूढ़ा और न वह। कहा थे हमार छोटा, कहीं हमार छोटा बेटवा हुए, वो घर के काम न करे, और कहीं हमार छोटा भाई है, वो पढ़ लिख के डिप्टी कलेक्टर बने। तो बनवैया है ओका माई पूत मिल के। जानत है गोबर कड़ो बनाए वाला उनका करतूत नहीं ना। अपने कुल काम करिहे खेते बाड़ी के। ई नहीं एक्को दिन नहीं कहिए कि ला छोटके भाई से कह दे तंची कुछ हमार मदद कराई ले खेते महिया। सबसे ज्यादा कमी हमरे मनसेधू महिया है और केहू कहूँ दोष न देबे। ए मोटकी, खबवा बन गवा हुए तो लाओ। हाँ, बन गवा है, लाई थे। देखत है माई, का जनी का करत यह है मोटकी, पता ना खाब वाब बनावत यह है कि सोए वोए तो आई गे। ऐसे ही करत है भैया, खाब बनावे बैठत है तो का जनी कितना टाइम लगावत है। करे के जरूरत नहीं ना ज्यादा, रह जाओ आई गए। हाँ? अरे मोटकी, तोहरे समझ में नहीं आवत है, हैं? एक तो खेते में खाना पानी लेके नहीं गयो, और ऊपर से यहू इतना टाइम लगाई देत हो खाब देवे में। इतनी देर से हम बैठ के अगोरत हई, तो ये दाल भात लइके आऊ हो भुजिया, आय? मोटकना, रोटी नहीं चार ठी बनाए पाऊ है? हे लो, दाल भात भुजिया बनाए हैं, और हुरे के हुए तो हुरी लियो, और ज्यादा नौटंकी करे के जरूरत नहीं ना। हाँ? हमहू का महानो टहल रहा था करे का, कौनो हियाँ वाले के सोवत नहीं रहेन हम। का करी भैया, अब जौन मोटकी बनाए के लाई है, तौन तो खाए के परबे करे, और ज्यादा बोलियो नहीं सकी तो मोटकी का। का है कि हम वैसे दूबर पातर एक हड्डी के मनई हैं, और मोटकी दंताड़ा ऐसा है, ओका तंची डेराए के परत है हमें। हाँ? अच्छा ठीक है, जा, जा पानी वानी देबू कि बस खबवा खाई ले? आजकल जही के देखा तही इंस्टाग्राम, यूट्यूब पर फेमस होता है। इतनी बढ़िया बढ़िया रील सबहिन बनाए बनाए डारत है, का बताई। पढ़ाई लिखाई तो करे तो हमरो नहीं मन कहत है, ये मन कहत हम इंस्टाग्राम पे बढ़िया बढ़िया रील बनाई के वायरल हो जाई, महन्ना पैसा पैसा मिली जाए। हाँ, पढ़ाई लिखाई करे कोनो फायदा नहीं ना। चला 20 साल वही में रगड़ा, पता नहीं नौकरी पानी मिले कि ना मिले। और जौन पैसा कौड़ी भैया से लेइत है, ओका तो हम कुल अपने यारी दोस्ती में ही उड़ाई देइत है। हाँ, हमहू रील उल बनाए के डारी। हाँ, भैया भौजी के केहू को पता ही नहीं चले हम का करत हई। कह देब उनसे हम पढ़ाई करत हन बस। बनावत बनावत हमारे जीव चला जात है, और केहू कहे नून नहीं जनात है, केहू कहे तेल नहीं जनात है, केहू कहे रोटी नहीं बनायो, तो केहू कहे पूरी नहीं बनायो। घरन के बैठे बैठे कबो न सूझत है 24 घंटा। हाल है हमारे घरे में कि बकरा के जीव जाए, खवैया स्वादे नहीं पाए। नम, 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 नम। अरे मोटकी, पनिया लइके कहाँ चली गए? कुआं उआं तो नहीं खोदे लागे? मार हमरे अटकाया है दाल भात खाई के। लो, पानी लाइन है, ढकोल लो जितना ढकोल पावो। हाँ, नहीं तो एक लोटा पानी उठ के क्यों नहीं काढ़ के लाए सकते? जौन करी तौन हमहिन करी। सबके हाथ गोड़ तो कट के गिर गवा है, केहू के हाथे गोड़ नहीं ना। अरे मोटकनी, के विधिया मा पानी पियब? बाल्टी से भला केउ मनई पानी पी पावत है? आय, लोटा गिलास कुल जरी गवा है घर में, एक्को कुछ है ही नहीं सामान। हाँ, कुछ नहीं है सामान वामान, लोटा गिलास कुल जूठा पड़ा है, केहू माजे वाला नहीं ना। भी नहीं हम सब माज के रखे रहे, फिर कुल जुठारी जुठारी यार वार फेंका है। हमरे पास इतना फुर्सत नहीं है, सारा दिन बैठ के नाउन कहाइन लाग हम बर्तन माजी। थोड़ा तो पियो नहीं तो लेके जात ही हम, नहीं तो। लावा भैया, पीन लेई, नाहीं तो इहो न मिले। नुम, नुम, नुम। हे भैया, भैया हो। काहे भैया थे? तंची देखी तो, का कहत हैं? ए भैया, हमका एक ठी फार्म भरे के है तो 15,000 रुपया चाहत रहा। अच्छा, अच्छा, 15,000 रुपया चाही? तो ठीक है, ले ले आपन, अम्मा का हम दीन है आपन, जितना हमका वो पैसा कौड़ी मिलत है, कुल बेच बाच के, कुल पैसा हम अम्मा के हाथ में थमाई दीन है। क्या है भैया, हम दे देबे जितना जोना है लागे। ए अम्मा, उतने थोड़ो लागे, अब उतनी दूर जाए के किराया, भाड़ा, खर्चा, चाह न पानी, कुल जोड़ के आपन लेके पड़े ना। 1000 और दे दियो अम्मा, तो मिला के कुल 20,000 रुपया लगी है। ऐसा कौन फार्म में आवत है, आय? कि 15,000 रुपया खाली फार्म भरे के लागत है? ए बबुआ, ऐसा काहे उल्लू बनावत हो? ऐसा कौनो तो फार्म नहीं आवा आज तक, जौने में 15,000 रुपया लागत हुए फार्म का भराई। तो भाई बहिन सब पढ़त लिखत है, उन्हों से उन्हें डिप्टी कलेक्टर बना है, मुला इतना तो पैसा केहू को नहीं लाग फार्म सारम का भराई। ए मोटकी, तुमका के बलाइस है, तुमका के बलाइस हमरे भाइन के बीचे में बोले के खरती? ओका जरूरत लागी है तो मांगे ना हमसे, और केहू है बैठा है जो दिए ओका? जितना पढ़ाई लिखाई में लागत है, उतना तो देन के परे। तुम्हरे काहे चुन्ना काटत है बैठे बैठे? तो नहीं मांगे आवत है वो। तो संता बतकही हमसे बोला ना करो, बताई रहे हैं तुमका, नहीं तो अब भद्रा उतार लेब हम। तो भाई भाई के जो नाम जपत हो, तुम्हारा भाई है तो हमारा दुश्मन है, हमारा तो देवर लागे। इतने मेहनत मजदूरी कइके एक एक रुपया जुहाए जुहाए बटोरत हो, और हाथ गल्ला बेचत हो, और खेते में हियाँ 24 घंटा जुटा रहत हो, कैसे कैसे एक एक रुपया जुहाए के आपन जमा होत है। गर्मी में हियाँ चिर्रासन घाम पड़त है, एक बूंद पानी नहीं बरसत, वही में गोड़त गोड़त निरावत निरावत तुम्हारे जीव चला जात है। हाँ हुए, घाम हुए, ठंडी हुए, बसिकाला हुए, सात हुए, अपने जोतो, अपने बो, अपने काटो, अपने पीटो, अपने दाओ, सारा टहल तो अपने करत हो। तो नहीं तकलीफ होत है कि हमार मनसेधू जाई के ई घामे बतासे महिया झुरात है? का का करे के है? एका दे दे, अपना ले जाई के दारू गांजा पी के अपने यारी दोस्ती महिया फूंक फांक देत है सारा रुपया पैसा। अरे मोटकनी, तुमका के कहे रहा? के कहे रहा हमरे बेटवन के बीच में तुम आई के बोलो? एक दिन तंची गांव जवार में निकरो और जाई के बाजार हाट में पता करो तुम्हारा भाई का करत है, तब तुम्हरे माई पूत का आँख खुले। हमरे कहे तुम्हरे सबका बहुत बुरा लागत है। जो मोटकी जो, तुम्हारी यहाँ बात सुनाई के कोनो जरूरत नहीं ना। तो अपन टहल बूत कर, जौन करे के हुआ तुमका। तो जाते हैं, मुला जौने दिन एक सच्चाई तुम्हरे सबका पता चले ना, उस दिन, वही दिन ना तुम्हरे लोगन के गोड़े के नीचे से जमीन खसक जाए, समझ लियो। ठीक है अम्मा, हम जाइत है खेते में है, और एक आधा दिहो पैसा रुपया आपन, जो नहीं मांगे। ठीक है बेटवा, जाओ तुम, जाओ, हम तो भाई हइये हैं, केउ ना दिए तो हम तो देबे करब अपने बेटवा का पढ़े लिखे खातिर। के वक्त जरूरत लागे, चाहे जहाँ से लेके आई, कर्जा निया काढ़े के पड़े, वो काढ़ी लेबे, मुला अपने बेटवा का पढ़ाई थोड़ा रुके देबे हम पैसा बिधा। तो ठीक है भैया, अब हम वीडियो बंद करत हई, का है ना कि बहुत लंबा वीडियो होइ जात है, तो ज़्यादा लंबा हम नहीं बनाए पाइत, तो इसलिए हम बंद करत हई। अब अगला भाग देखे खातिर अगले कल का इंतजार करें।